अबकी त जौन में ठंडी पड़ती है, यामन दतवा कट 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 करता है। और ओकरे बाद जानता है, हमें लागत अबकी फरवरी पार ना, फरवरी का अबकी जनवरी पार ना हो पाए। बहुत करे ठंडी पड़ती है, जानता है। हाँ, हाँ। जानता है धुइयार कहाँ से होता है? कहाँ से होता है? ये मोटरसाइकिल हमारे धुइयार दे दे, दग गया है। कहो इतना धुआं दे दे है? और तू ऐसे ठंडाते है, धुइयार धुइयार दिखात ना है ना। तब भाई देखता है, मार छाइल है। हाँ, मोटरसाइकिल हमारा दग गया है। तो ई कोहिरा ना है का? ना है, कोहिरा कहाँ हटे? धुइयारवा है। धुइयारवा है। लेकिन करेजवा धक धक करता है, जानता है। अरे करे, अबहीं देखा का का हुआ था। कौनो जुगाड़ लगौतिया भैया, जानता है? नहीं तो इसे तो सेल ही जावा जाए, जानता है। कौन जुगाड़ लगाई? हाँ? कौन जुगाड़? अब कौन जुगाड़ लगाओ का? कुछ तब तब तक जुगाड़ लगाओ, हैं? नहीं तो अबकी ठंडी पार हो मुश्किल है, जानता है। चला कहूँ हेरा हारा। हाँ, अरे आज इतनी ठंडी बाटे भाई कि एक ठी और मुड़वा में बांध ली, नहीं तो लागत है ये जनवरी में हमार कल्याण होई जे। अरे राम, लागत है जिंदगी आज झंड होई जे, इतनी ठंडी परत है, दिमाग पंचर भा है। काव करी भैया? अरे भैया, हाँ, हाँ। अरे भैया। जय राम जी की। जय राम, जय राम। और? और भैया, का हाल यह है? बस भैया, इसे ठंडी में ना कोनो टहल, ना बूझ। अब कहूँ कह दिए कि भैया गेहूँ सींच दिया ना, तो भैया हम घरे लुकाए जाई, अरे भैया, अउबे न करी। जवन ठंडी है, दिमाग पंचर भा है, काव करा जाए, ठंडी में लागत है परलय मची है। परलय मची का? कुछ जुगाड़ लगाओ भाई, नहीं तो ऐसे तो जीव निकर जाई। अरे भैया, काव बताई कि हमार दिमाग काम ना करता है। एक ठी टोपिया देते हैं यार, हम अपना खुद लगाई लेते हैं। रुका, यार, एक ठी धरे, हम रुका, धरे एक ठी। तू धरे यार। धरे यहाँ। अरे धरे। अरे भैया, ये ठंडी में मरेन भले बाय। ले, लगा लिया, लगा लिया। हाँ, लगा लिया, बहुत जाड़ा हुआ था, जानता है, ना पता चलता, बयान अखबार में छप जाए सर। अखबार में छप जाए? तब? बस, बस, बस। बस, बस, हाँ। अब तो ठंडी लागे। भैया। अब तो जान ला, कालिया डाकू लागत हा तू। अरे कालिया डाकू के मारा गोली, जिंदगी बची लाखों पाए। अरे भैया। अरे भैया, ये सब तो दिमाग पंचर भा है। काव करा जाए, काव ना है। कुछ तब तक इंतजाम करे है नहीं? तब तक इंतजाम होए। आज कितने बजे उठेन जानता है? हैं? आज जानता कितने बजे उठेन? कै बजे? आज उठेन एकदम 6 बजे उठ गए। हाँ। अब भैया बुद्धि ना काम करे। हाँ। जानता है? हाँ। तो जौन दुआरा खरहिया धरिया है, बस खरहिया में हल्के बैठा रहेन। कुकुर हग दे रहा हमा? कुकुर ना हगे रहा, हाँ। खरहिया में हल्के बैठा रहेन। हाँ। मार खजुआए लाग, निकल के भागे। अरे, तो हमें पता है, हाँ। तू जो ना है, भैया जो ना है, वह दहिया में लपेटा करे रे गुसारे का, और एकदम गंधा। कुकुर ना हगे रहा राजू, हाँ। लेके पैरों के अंदर गोल के रहा ना, वही में हल्के बैठा रहेन। अच्छा, गोल के रहा, वही में बैठा रहा, हाँ। हाँ। अच्छा। जेमा कुत्ता बैठत रहा। हाँ। वही में बैठा रहे। कहो। अरे, वैसे तो वह सब ना रहे ना। हाँ। हाँ। तो अच्छा। मौका पाके चौका मार दे का हो। गंधात है हो? कुछ गंधात होए, पहले ही बताओ, पहले तापे कुन जुगाड़ लगउबा? का भाई, गंधात है, कब्भे से गंधात है। यार, नहीं नहाए, नहाए ना। कहो। नाही राजू, नहाए क्या भाई हम? कई रोज होइगा ना नहाया तो? अब जान लिया, गिने गिने तुम्हें बता दी, एक, दो, तीन, चार, कम से कम 15 दिन तो होइगा हमका। 15 दिन पहले, 15 दिन पहले नहाए। 15 दिन होइगा नहाए ना, ना, हमें 17 दिन होइगा हगे ना, ना। और यार, बताओ। 15 दिन होइगा ना, ना गंधाता, हमें साल होइगा ना, ना, तब हम महकत। अच्छा। और का? तू सेंट वेंट लगाए होबा भैया? ये ठंडे में जानता है, हाँ। झाड़े करे के बाद सौंचा ना। हाँ, और जौन ये ठंडा ठंडा पनिया सौंच लिया थे ना, यही से आए जौन है, मतलब कि तहा एकदम ठंडा आई जात है। तब तो कहीं कैसा है, बहुत कांपत है। चला, कौन जुगाड़ लगाओ, हाँ। देर ना करा, चला, चला। चला, तपता लेके आओ, तापा जाए। चला। आवा। ए सूरजवा, लेके आओ जल्दी से। अरे लाओ तो। अरे इतना जड़ात है, हियाँ लागत है जिंदगी कल्याण होइए आज। हाँ, जल्दी लाओ, जल्दी बरा जाए, तापा जाए हवा। जाओ। ये ठंडी में मरन भले है। यक्का तिल्ली है, बरा जल्दी, देखे रहे। यक्का तिल्ली है? बस यक्का तिल्ली है। अब बर जाए चाही। अरे जल्दी बरा। ले आ। अब माचिस कहाँ से लाई? माचिस लेके आओ। रुका, जा, तही जुगाड़ लगाओ, तही करो। रुक जा। माचिस कैसे करबा? कहाँ से लेके आई? कौन दिमाग लगावा जाए? अरे, बहुत जड़ाता है भाई। अब कमलो चिल्लई है। हाँ, उते होइया रहो, जड़ान। अरे, पूछा ना। हे, एक ठे भविष्यवाणी करी, वहाँ माचिस मिल जाए। बतावा। वह ठोरी देखा, वह ठोरी माचिस रखा है, जल्दी से लेके आओ। रुका, देखा तही। अरे, वह गुत्थरिया में ना जाया, वही किनारे कहीं जाया। हाँ, हाँ, जाता ही। हाँ, जल्दी आवा। अपरत बैठा रहा, उठवा ना। अरे यार, हमरे उमर के होबा ना, डरवा और कुदबा तू, घबरा ना। हाँ, हाँ। मिल गा भाई, इतना जड़ात है ठंडी में, माचिस हिया रे बहिरिया रे। अब ले भैया। माचिस लेके आवतिया। अरे का करे, इतनी दूर भेज दे रहा भाई, अबकी मिला है दो तीन ठी बारा। अरे जल्दी बारा भैया, जल्दी बारा। ठंडी परत है भैया। जिंदगी झंड होई जे हमार। हाथ सेक ले भैया, पछोड़ो सेक ले। देखे रही पास मारे बुझ जाए भाई। अरे यार, अब जर जात गणिये। का करबा जब सेकत आप जरे हइये। अरे भैया, पूछा ना। बार तो देहा यार। हाँ, पड़ने लगी है कड़ाके की सर्दी, कितना सताए है मौसम बेदर्दी।